अरे सुखवा, काट रे जल्दी जल्दी, खाली ऐसे खड़ा रहबे? अरे भइया, पाँच सात गैलर काटियन, अब छिलाई एका, अब काटी काव? हे झिनकू बप्पा, बतकही ना करो, जल्दी जल्दी छूलो, जाने कि नाई, अबही भैंस खड़ी होई, चल के हटावे क है। अरे भौजी, झिनकू बप्पा कैसे जल्दी जल्दी छुलाए? पुरबहा होती तो सयारो धरत। अरे हे सारे, मने गन्ना छिलाया है कि गन्ना से पिटवावे आया है? आय? काहे चढ़ावत ही रे? अरे निरहू भइया, अबलिक जब पुरबहा भौजी होती ना, तो अबलिक तो छुलते चार गैलर। हाँ, सही कहत है सुखे भइया, हम बैठी है ना, इसे हमें कमवा नाई सयार धरत है, जू जू भए लुसरे लुसरे करत है। अरे बड़े जने कहिया भाई चल के खानो बनावे कोई घरा। अब आज तो हमसे खाना वाना न सपड़ी भइया, ई सब ना हो पाई कि गन्ना छोली, फिर का बोल लादो, फिर दुनिया के नौटंकी कुछ ना हो। चलो, आज तोहरे सब किहो। झिनकू बप्पा, नौटंकी ना करो, एक बात जान लियो, जाने कि नाई, दुई पूरा गेड़ लइके गएन बाटे, हमार मूड़ भर पिरान जात बाटे, और बैठी गएन तो तुम्हें बड़ा बेकार लागे लाग। चल के चुप्पे महिया चाहे खिचड़िए बनाओ, हम बनाए बनाए कुछ ना, एक बात जान लियो, हम हाथ गोड़ चल के धोए के लेटी जाब। बहुत सही बड़की भौजी, बहुत सही। अरे जय दिन तो नाई रहिउ ना, नैहरे गए रहिउ, तय दिन ये खूब छौंकी दाल काटिन है। छौंकी दाल काटे चाहे जवन काटे, हमसे मतलब नाई है, बस हमरे घरा का धना ना फूंकन बस। अरे सुखवा चढ़ाए में ना आयो, ये सारे झगड़ा कराई दी, वो दोनों परानी मजा करी, हमरे दोनों परानी पता चले रिसिया रिसिया सोई थे। के रिसिया के सोई? के? तुहे रिसिया के सो के तू रिसिया के सो, हम बिना खाई लिए ना घुसका बनाई। अरे बड़की भौजी, ललका भौजी बहुत चुप गुप हैं, का बात ही है आज? अरे सुखे भइया, चुप गुप ना रही तो का करी? सोची तो छोली एका, तो फिर ढोई, अया तो हम गड़वा गड़वा तोड़ ली तो सरिया छोल दियो। जाए रे सुखवा, तोर काम लाग गए, ढोवाए ले, संझा खाना पाई आवे उनके यहाँ। एक बात बताई दी निरहू भइया, जब खाना दौड़त रहेन ना, तब दौड़त रहेन, अब हमरो घरा बनावे वाली होई गई हैं। और जब कहूँ चाय पी ली थे ना, तो जानत हो, हजार गारी पाई थे घरा कि तू काहे फलाने हियाँ चाय पियो, काहे केहू के हियाँ पानी पियो, घरे खाना खाओ, पानी पियो, चाय पियो। अब ये बड़की भौजी के जाए दियो, पहले के जमाना चला गया भइया। नाही, इनकी निहायत, इनकी निहायत कि मेहरारू के चली जाए नैहरे ही, तो 70 घरे पतरी चाटे, वैसे सबका जाने है। सुखे भइया होशियार होई गए हैं अब। ए नाही जीजी, कलिया ई पुरबहा, का बोला था, बड़की त्योराइन, काहे का पुरबहा झोरा ओरन धरे रही, लइके जात रही चौराहे पहिया। तो हम्मे देखी, तो का अचरा से लुकवावत ही, तो हम कुछ नाही बोलन जीजी, हम्मे का। अरे जाओ बहिनी, कहे के नाई चाही ना। जब ई पहिले, आज के 2-3 महीना पहिले हम देखेन अपने आँखी, जब लोटा लइके बहिरे भीतर जाई, तो लोटवा रहे या जगा रहे, वहीं चाउर कुछ ना कुछ धइ लियत रही, मसूरी, चाउर, मटर, कुछ ना कुछ धइ लिए, और लइके जाई, उनके गबोधर बाबा हियाँ बेचे। अरे जब वह बेड़िया उड़िया बहुत पियत रही पुरबहा, गुटखा उटखा खात रही, तो अरे एक एक दिन हम दू दू तीन तीन जग भर भर लइके जाए बेचे। अरे यह साइत पुरबहा कौनो चीज के कमी नाई है, निरहू भइया जिंदाबाद। फिर सारे ते बोले, तोर मतलब का है रे? चला जाई का गन्नो खेतवा में से, चला जाई? हाँ, हाँ, पुरबहा नाव ले लियो तब उनके याद आए गए होई ना, अब जाबे करिए यहाँ से। अरे तो का करी, यह बाटी तो नहीं फुर्सत बा यार, जान नहीं बचा वाला देखा तो चढ़ावा करत है और जाई तो ना जाए देबू, कहा थी याद आवा था तो करी का बताओ। चुपाई मार के काम करो जानो, चल के भैंस वैंस अभी हटावे के पछाड़े छड़ी काछे खाए। आज 4 दिन के गोबर धरा है, इनसे कहें सबेरे शाम के कुरे आओ, हम दोपहर में जा पाथी आई, लेकिन इनके नाहीं सुनाई पड़ा। ना सुनाई भौजी ना, तो ये नहीं पाथी दियो एक दाई। सही कहा तो भैया, ये करही पड़ी। अबे सुखवा से रे, लगई बाटे हमारा चार लात में सुझाई अबे। हाँ, नहीं कहे। अरे दखिनहा, सुबहिया पतरका हियाँ से का झगड़ा हुआ रहा हो? अरे ललका जिज्जी का कही गजब ना, बूढ़ा हमरे बहुत बेकार हैं, बहुत बेकार हैं। हमेशा उनके झगड़वे करे मना करत है। पतरकी नल गलवाए है तो नला कहूँ पनिया भाई जगह नाहीं है जिज्जी, तो वही नलक बगलिया गड़हा खोद दीस, ठीक है? अब कहूँ रसाए रसाए पनिया आवे, आ बूढ़ा हमरे गई ले चाव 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 चाव, ले चाव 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 चाव, हमार जिज्जी काट नाहीं चाहिए, हम बेचारे कुछ नाहीं बोलत है। अब बूढ़ा हमार लहला पीट पीट लागी गरियावे। जाने तब गए तब बोले लागेन बूढ़ा कहीं, हम बेचारे रोवे लागे। अब वो कह दिया दखिनहा तब तू गुस्साई जाबो। तहार बूढ़ा जबरे कुछ नाहीं कह पाते, निबरे सोचत ही कि हम निबरे पक्का झोंटवे उखाड़ है। का गुस्साई जा जिज्जी, हम गुस्साई तो साई तो नाहीं जानू कि नाहीं, हम खुद बूढ़ा से अपने कचान है। अरे ई भाई का और काहे खातिर झगड़ा भाई? बताई दे जिज्जी, तनी उहे गदा बेरियावा होई गए रहा, तो सलनिया हमरे ही गई चन्निया पर, तो चन्निया पर से आवे लाग बस कहूँ बिच ना बोले, तो झगड़ा करे में मजे बेकार होइ जात है। उनहु कुछ बोलती पुरौतिन, तब अपनो कुछ बोलती, तब वही मोत कचापुक। हाँ जीजी, सही बात है। वो है कि बह वही जब पनिया जनतू नाई, केतना नरदहवा दबाए दबाए बान्हो, लेकिन काई कौनी पनिया रसाए रसाए चलाए आवत है जीजी। नहीं, नहीं, भले उ नाई बोलत रहा, लेकिन निबरे का देखे बहुत ही रिस लागत है। हाँ, हाँ, तब और का रे, हम निरहू भैया से ज्यादा ही बात किए जानी, हरदम हुरपियत है जात है बेचारू। अब भैया हम चली आज सुखवा सारे बौरान, हरदम घूम घूम हमरे ही पाई जाते, वैसे डोली है, ठीक है। अरे निरहू भैया, बैठो, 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 बैठो। अरे ऐसे तू चला जाबो तो कमो न सहीगराई रहा था, तू हंसी मजाक हुअन करा था तो अपन कमो सहीगरात है। नहीं, नहीं, जाए दो, जाए, जाए, पर देखो, अब मारी है गेड़वा से दुई गेड़ घोड़े नसिया पर। देखे साहब, तोका हंसी मजाक लागत है या फुरकौवल हुए वाला है? अरे निरहू भैया, बैठो, तोहरे लिए कौन नई बात है ई सब। हे झिनकू बप्पा, एक काम करो, जाओ, जाओ तुम एक पोरा ले लो, जाओ घरे, एक पोरा बैल है, हम लेके आई थे, और चल के कुछ बनाओ जल्दी से। चल रे सुखवा, चल, एक पोरा तहीं उठाए ले, चला, उछिल चला जाए। अरे निरहू भैया, कुछ समोसा वमोसा का जुगाड़ है तो चली साथे। सरे तोर कर्म। ठीक है, बैठो, जाई थे पकौड़ी छानी थे, खाओ भाई। मने जाबो कि बैठे रहे जाबो, जाओ जल्दी। ढेर बनायो बड़के बप्पा, तनी ढेर बनायो। तै सारे हम ही खाए ले, फुर्सत होइ जाए। नाही बड़के बप्पा, हम शाकाहारी हैं। सुनो कलवा के, सुनो, ये शाकाहारी है। बड़की जीजी बहुत बढ़िया किहो, कहूँ 10 दिन और ना अउतू ना, तो इनके समझ में आई जात। अरे तो हम कहाँ अउते रहन दखिनहा, नाई आवत रहे, कलुआ दहिजरा पुतवा गए कहे कुल बेचे ढारत है, कोटवा गेहुआ, चौरा, बाकी कुल सामानवा बेची ढारिन, तब हम हाँ हाँ बीपो में भाग गयान। आओ बैठो, आओ, आओ दखिनहा लौका दोनों जनी यहाँ निकल आओ। नाही बड़की जीजी, एक बात है, अब तनिको पटियन से परिया उभरना, जैसे कुछ बोलिया तैसे निकल लिहो नहीं है। जब अपना सैंते माजे के परी, बनावे खावे के परी ना, बस अकिल ठिकाने लाग जाई। आय, ई बड़ा जल्दी पकौड़िया ले आयो, का बात है? कहूँ धरे उरे तो नहीं रहो, बनाए के ले आयो? अरे यार, पकौड़िया बनाए तो के चाय बनाए तो टाइम नहीं लागी, थोड़ा ठंडाई गए वही। अच्छा, तो चहिया बनायो तो लायो काहे नहीं? जाओ, चाय लेके आओ, जाओ। जाओ, खाली पकौड़ा, एक जग पनियो लिहे आयो। मतलब कि उसके केहू नहीं है, खाली हमें दौरी है क्या? ओहो, मने दूसरे खरती बनाई दिहो भला भले के। थकी ना हुई इतना तो हम बनाई लेई था। हे बड़े जने हे, लिहाओ पनिया, बड़े जने लिहाओ। ठीक है, लाई थे, ले आई। देखियो जीजी, रिसियाए के नैहरे भागे फायदा। अरे अब जवन कहबो ना तवन बड़े जने करिहैं। हाँ, तब बिना बताए नैहरे भागे का ई फायदा है। अब जैसे भौजी आवे ना तैसे हम बताई देई कि जैसे कोनो बात होई, बड़की अम्मा कुछ बोलिहैं या केहू कुछ बोली तो नैहरे भाग लियो। ई काव कहा थे रे करेठवा? ई काव कहा थे? मने भाग ले हई, तुम फिर उन्हें घर में रहाई दिया दोबारा? तब बड़की अम्मा, ई बताओ, एक्के घर में दुइ दुइ नियम कानून कैसे लागू होई? तू भाग के गई तो तोर सखी लोग कहती, "बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है।" और हम कही तो भौजी भाग के चली जाए अपने नैहर से, तू कहती कि हम घर में हलाई नहीं दिया भाई। अरे कलुआ, तो हम सास हुई, ठीक है, वो पतुआ हुआ भगे हैं, तो काल के बेइज्जती नहीं हुई घरा के? अम्मा, तो तू तो केहू पतुआ हो, तो बिहान के केहू की इज्जत नहीं जाई, तू तो नहीं सोचू। शाबाश कलुआ, शाबाश। जिंदगी में सारे तो पहली बात सही बोले है, बहुत सही बोले। हम लुकान ये सुनत रहे कि देखी का ये सब गप मारत ही। हाँ जीजी, कलुआ सही कहा थे जीजी। हमरे सब पतोहियन के बारे में सोचा जाता खाली कि हमार पतोहिया यस करे, वस करे, यका ना करे, नहीं बदनामी होई, वका करे। ठीक है, अपने बारे में कबो सोचबे नहीं करेंगे जीजी। दखिनहा, बतिया तो सही कहा थी, अब नाई जाब कहियो। अम्मा हमरे बहुत बोलती रही। हाँ जीजी, हाँ, सही बात कहा थी। अगर हमरे सब अपने बूढ़ा ख्याल राखी ना, तो पतोहियो हमरे सबके अपने बूढ़ा ख्याल रखिहैं। अरे ललका, ऐसा ना कहो, जानी कि नहीं, ना जाओ भाग के भले, लेकिन ऐसा ना कहो ना, ये सब और तान रही हैं। सही कही जीजी, डर तो बना के रखे ही पड़ी, ठीक है, ताकि आतंक कायम रहे। हे बड़की मम्मी, कहती तो यही में से चार पकौड़ी फुलगेनवा खातिर लिहे जाए। बहुत बढ़िया बनाए है बड़के बप्पा, वो बेचारी खाई ले चार ठो। हाँ सारे, तो तैं ना खा पानी सब ना, लिहे जा चाहे जगह खियाओ। अब इहे हुआ बड़के बप्पा, अबही तक कहत रहो कलुआ बहुत खरा खरा बोलत है, हम तोहरी लंग से बोलन, अब तुम्हें पकौड़ी देख में बहुत खरत बाटे। अच्छा ले ले, खाए ले और दे दीत है, लिहे जा। ठीक है कलुआ, ठीक है, चल ले ले पकौड़िया ले ले। चला यह कुल चक्कर से हम 2 दिन से फुलगेनवा से भेटाए नहीं पाएन। चली लइका पकौड़ी उकौड़ी दे दे, खाए ले, खुश हो जाई। फुलगेना तोहरे प्यार में दीवाना होई गयन, दीवाना होई गयन। ई का रे कलुआ, ई पकौड़िया कौड़ी कब से बेचे लागे? धत तेरी के, हम तो लइके आए रहन कि लइके चला बैठ के अपने हाथे से बड़े प्यार से खवाए, और ये कहा कि पकौड़ी बेचे लइके आए रहे हो। तो हमें का पता इतना ढेर कुले ले आए, कहाँ पाए गए? का कही कहाँ पाए गए भैया, हमार तो सारा मेहनत बेकार हो जात है। अरे जान लियो फुलगेना, हम आपन पेट काट के लेके आयन हैं। आय, काहे रे पेटवा काट के तुम निकाल के लेके आए हैं? ये भैया, हम दुनिया पकाई थे, हमें पकावे वाली मिल गए। पेट काट के लावे मतलब ई कि हम बड़के बप्पा यहाँ बैठा रहन और पकौड़ी पान खाए खातिर, तो अपना ना खाए के हम तोय खातिर लेके चला आयन। बताओ ये ले हाल, कहत रहे हमार बड़की अम्मा बड़के बप्पा बहुत महात है, बहुत महात है, तो दो चार टुकड़ा फाजिल नहीं दे पावत रहे, तो अपन पेट काट के लावे पड़ा हमें खातिर पकौड़ी। अरे साला, ई तो चमचागिरी में ये बड़की मम्मी और बड़के बप्पा का बेइज्जती हुआ जात है। ई का तुहे लागत है इतना कुल हमें खाए खातिर दिए रे? अरे वो कहिन कि लइके जा कलुआ लुटाओ फुलगेना पहिया। तो हम अपना नहीं खाए, हम सोचे तोरे साथ में बैठ के खा। कहे मतलब ई है हमार। अच्छा, अच्छा, तो एक काम कर, बैठ और खावा जाए। कल्लू तो हमें बहुत महात हो ना। मने भी हो कोनो पूछे वाली बात हुआ, अपने जान से ज्यादा महाई था हम तो हैं। तो हमहू सोचत रहे ना कि हमहू कल्लू ऐसे बैठा जाई और खावा जाई, तो कल्लू तुम्हें तो खिस्सा सुनाई। अरे ददाई सुनाओ, नियति और पूछ पूछ। हाँ तो सुनो, हुकारी भरे परी बराबर, नाई तो हम सुनाई बनाई। अरे तू काऊ बोलो ना, हम पहले में हाँ हाँ किए रही। हाँ तो तोहरे ऐसा लड़का रहा एक ठो ऐसा नीक का। कहो हाँ, हुकारी भरो। हाँ तो एक ठो जियाइस नीक के मुर्गी। हाँ तो मुर्गिया के लाए घूरे पर चरावे। हाँ अब मुर्गी के जाति परा रहा गंदा, वो गंदा खाए लागी। हाँ बस उठाइस एक ठो छपकी, अब मारिस एक छपकी, कैसा वो गंदा खाबे? हाँ फिर गंदा खाबे? हाँ फिर खाबे? हाँ तो खाते हैं गंदा। अब हमरे लगे ना बैठो, चलो हटो यहाँ से जाओ। अरे फुलगेना, हम तोरे प्यार में हाँ हाँ करत जाई तो हमें चूतिया बनावत हो। हम तो जानी साला खिस्सा सुनावत ही, हाँ हाँ करत चला गया ना, मजा लिया थी हमार। तू ऐसा है या कल्लू, तू सबका मजाक उड़ावत हो, तो हम कहन लावा आज हम तहार उड़ाई दी। अरे फुलगेना, हम प्यार में बेवकूफ बन गए, नहीं भला हमें के बनावे वाला रहा। ऐसे प्यार में ये बहुत जने बेवकूफ बना करके पूछ लियो चाहे। समझ गया ना फुलगेना, समझ गया।